का भा? सबके सफाई होइ गए, तोहरे घर में कब सफाई होई? ऐसे दुपहर दुपहर सोबे करबे? अबहीं कइ लेबे ना। कब कइ लेबे? सुबह ते अभी, सुबह ते अभी उठ के कइ लेबे। अबहीं ना करे का हो, अबहीं लगते साफ करा। सबके बुद्धि ले लो, हरन के सब सफाई होइ गए, अबे ये दुपहर दुपहर सोवे चला हाँ। भौजी, यहाँ उनका कह दे साफ कइ ले। तू उठ के साफ करा, मैं भौजी साफ करिहैं। पढ़ाई कह दे, का खाइन बिना बाटी। वो खइहैं कि ना खइहैं, तू जाए उठ के साफ करत बताई। जाते ही। हाँ, जा, साफ करा। बैगिया कहाँ बाहर रहू? तू कहाँ एका लेत आवत हा? घरा के पिछुआ ही बाहर जान गड़हिया के लगा। अरे धमसा काटू, हम धरा रहन बुढ़िया के सामानवा सब। सामान रहन है? और का? तो एका सही जगह रखे के चाहिए, कहाँ हुआ गऊ भाग चली आ रहू। अरे याद आइए, हम तो ढेर सामान सब बूढ़ा के धरा रहन है। सामान रहन है? ना का बा? का होइ गया साहब? कहाँ पाया है? कहाँ से लावत हा तू? ए घरे के पीछे गड़ई के लगे बहावा रहन है। झूठ जिन बोले, हमार सामान धरन तोहरे गुना। हम का करे लेबे बतावा? हम चोरा? तुहिन निकारे है, हम तुहिन लेके आवत हा। अरे हम बतावत है, हम का करब? तो जब गए साफ करे पिछुआरवा तब देखे बहावा रहन हुआ। ई तोहरे गुना, हम ही में जौन आटे सब कुछ बूढ़ा के धरा रहन है। एको एमा बा कुछ हो? तू हमें का गया नहु, हम नहु पूछ लिया, कब तक भौजी नहीं ले हुए। साफ करा, तू चढ़ा रहा है, भौजी चढ़ी रही साफ करे। मार लाओ चुरा उरा के बहादुर हुआ तो ना। अच्छा, उनका बोलावा, हम पूछब। हाँ, बुलावा। हाँ, बोलावा। भौजी। आवत यहाँ बा। का बाटे? एका भाई साफ करे के रहन, एका लइके चला आवत है, मैं सामान धर रहन, का होई गवा? हम का जानी, तू दू जने जाना, हमसे का मतलब है जौन हमसे पूछत यहा? आहा, तो तुहे तीन जनवा, तीसरवा के, चौथवा के बाटे? हम कहा था यही बेशक, लेकिन हम एह बैगी के बारे में जाने, हम छुई त ना तहा थारी चीज का जानत या कि ना। ये बतावा, हाँ। ये फिर कैसन घरे के पीछे बहावा रहना है? अरे भैया, का हम बहाए का? ए तोरे कमरे के कैती रहबो भा। हम कहा था ये मैंने कहा छुबे ना करत, कौनो चीजे ना छुईत। अम्मा, हाँ। बतावा, आज से 15 साल हो गया है। हाँ, और कबो हमार लड़कन छोड़े ना आए ना। जब से आई, कबो तो आई हेराई गया, कबो हसलू हेराई गया, कबो सोने के हार हेराई गया है, तबे से रात है। एमा सारा चीज धरा रहन बूढ़ा वाला। कहे जब अलग बिलग होइहैं, लगाओ जिन बता दे अलग बिलग होइहैं तो सब कम तीरे दे, दे देबै। और तू अकेला हरफ लिहे बाटू। हमको, अरे मोरी माई रे, देखा था, सीधे इल्जाम लगाइ देती हैं। सीधा काजुअन सही है कहिए ना। तू भैया कैसे विश्वास मानबू, जौन कसम खियाओ था तौन खिया ले, लेकिन हम छोड़े ना ना, हम तहार धारी चीज छूबे ना करी। सब हजम होइ जाए, हमका मालूम है सब, पता तो का है। ऐसे सब मालूम रहत है? हाँ। सोझे न मानबू, टेढ़े मानबू। जब कही दिन ना ले, ना ले, में कोनो जबरदस्ती निकरे, निकरे, तोहरे गुण बा, दूसरे गुण और का? ये नहीं कहा है। जहाँ निकरत हो। निकरे, देखाओ तो हाँ, देखावत ना। ऐसे तहार चीज के होत ना, तू ऐसे ना बोल तू। समझो? कैसे बोली जाके जाए कल लाई ना? के का आई? हाँ, के का आई? हम का जानी के का आटा है? देखा था, बनी पागल बनती है अम्मी, देख ले इनका। और का, बनी पागल बनबा करी है। का भा, का भा? देखा था बाबू, झूठा कानी के बैगन के उठा के पिछवारे बहाए रहा ना, हमका कहा था दोनों जने माई पूत। हम जबकि छूबे ना करी तनका आखिर तो फिर के बहाए, हम सब बहाए देबे? नहीं, इनसे पूछा। ना, अच्छा, ई बतावा, चार जनवा में तू तीनों जने नीक आ, खाली हम चूतिया ही? अरे, हम तोका चूतिया थोड़ो कहते, आखिर घर से के बहाए? बाबू, हाँ। 15 साल होइ गया है, हाँ। आज तक कबो कुछ घरे से रात रहन है? नहीं, एको एक। जब से इनका बियाह भा, कतो दाल हेराई गया है, कतो नून हेराई गया है, सब बेचत गया है, लागत हमारे नाम है। बड़ा बुराई बदनामी के नाम मारा, यो कुछ नहीं कहती। और का? हाँ, अब उल्टा हमरा ई ना समझ में आवा। हाँ, उल्टा केहू अपने घर के चीज बहाए दे, केहू अपने घर के चीज चोराए ले, तू सब काहे चूतिया बनाए? अरे, घर के चीज नहीं, तू सब अकेले चाहत यहाँ हाँ। है और कुछ बात नहीं ना। हाँ, बस, हम हर पचास देख ले। सीधी बात। देखा, आई, उही गाड़े पाई ना। जा। देखे? ओका सीधे से दइ दहू, और हाँ हमरे। ओनही लगे ना बा, तुहिन लगे ना बा, तुहिन सब लइके तू हमका देखू लेत। बैग तोहरे घरे के लगे रही, घरे में तू रहत गया, तीसरवा बंदा छोड़। हमका देखू लेत। सब हियाँ से लइ गया, अपने घरे पहुँचावत यहाँ। तू झगड़ा लगावत, समझे कि नहीं? का झगड़ा लगावते? बियाह गवन ना भा, तब तू ये तरह करता है, देखा, तो शादी बियाह हो जाए दिन बता देत ही। देख ले बाबू। हाँ, ओके देलक ठेल देत यहाँ। अबे इनका शादी बियाह ना भा, तब तू सब इनका इतना मनबढ़ करे हा। हाँ। बिना शादी बियाह जौन मर्जी कहत हमका कह देत हन, बोल देत हन। का भाई, ये का होता है? अरे, हियाँ का बताई भैया? सुना, हमका चोरी लगावा था। सारा सामान इम धरा रहन है। और एक इनके कमरा के पिछवारे बहावा है। ये वहीं लइके आवत है, कहता हम तो बहावा बा पिछवारे। तू निकारू का? हम छूबे ना भाई, कसम से कहते हम इनका छूबे ना। हम यही पूछत है कि तू आए, ये तीनों जने छोड़ के हम तो बहरे बहरे करता है, तू तीन जने छोड़ के चौथुआ आवत है। हमका कैसे कहा दिया तू? हमारा कहे नाम लेती हम चोराई का? हम तो कबो कोठरी में जाबे ना। ये नहीं तो है, यही सबसे ज्यादा खुरथी के पेड़ है यहाँ। यही हमार को हमार करत हन लाई लुटरी, यही कर रहे हो यहाँ। ना, अम्मी हम का करब लेके बतावा? इतना दिन रहे, एको दिन और कुछ हैरान है? तो इनका तो भैया पूछ ले, भैया कुल ले तो आता ही हम। अच्छा, पहले बताओ, अगर मान ले हमारे लौंडा लफाड़ी में लेवा खर्चा करे में बता दे। भैया तोहार कसम खाते हम कुछ ना लेवा। उठा इनका कसम ना खा, समझा? हमरे लड़किया बच्चा है, तोहरी के ना जौन रड़ुआ ना आए यहाँ। देख ले अम्मा कैसन कहता, जबरदस्ती हमका कहता है। लेवा, लेवा तो हमरे कान में बता दे चुप्पे से। हाँ। हम कहत ही भगवान कसम कहत ही हम ना ले, कहे ए, बकुर है ना सोझे। हाँ, सोझे ना बकुर, सोझे बकुर है ना। टेढ़े बकुर। ये सोचे हैं कि जौन आटे हम सब हरफ के हम अकेले धई ले और हम दूसरा तीसरवा ना पावे। लेकिन आज तक अम्मी जेबी से 10 रुपये हमरे ना निकाले, कैसे? तोरे केस का नहीं है, अम्मिन केस चुरा ले ध्यान जरूर। जानते नहीं, जब पाए हैं खुदे धई ले हैं खाती। अरे तो और क्यों बाहर वासु बाहर लूट के भाग रहा है? और का तोरे कमरा के पीछे? तो क्यों रात बिरात हाथ साफ करे यहाँ तू जो नहीं पीछे पड़ी है। केहू लगे हो झर्रा के मुला, ये सब तीनों जीव हमारा ऊपर पड़ गया। हाँ, हमारा बहुत जीव भी आ गया है। ये सब हमेशा ईर्खा दोख जलन में परेशान है। अब वो छुनुक्का बहा देंगे, सब काम खत्म हो जाए। अरे हम कहा थे अगर नहीं तोरे सबके संग हो, इनका पहुँचा दी तो खुशी रह जाबे। अरे पहुँचा का, अब कितना दिन तो सब पहुँचा लाइन ली है। हाँ। चाहे पहुँचा दिया, चाहे जो मन करे तवन कर। बूढ़ी माई के बड़ा बड़ा हंसुली रान है। यही सब यही गाड़ के धरे यहाँ, यही धरे यहाँ। ऐसे कहा था जैसे बदनाम कर दिए भाई। हमें तो धरे। गाड़े यहाँ, आँखी चढ़ गया हाथ रे। तू ओका देखे रहू, लीपत रहू तो देखे रहू तू। हाँ। तो कहू अब लावा का हम सब धई ले। अरे इनका नियते खराब है, हमको लागत ना, वह लखत ही जहाँ का रखे है। बोले हमसे, एका कह देते ही, तू ही नाक लगाया है। हम कहा थे घरे में आता तो सबे प्रेम से समझाए सुलझाए जाए, कावा गुहार लगाया चार महीने अभी क्या बात है ना, जोर जोर से बोलत हैं, के चिल्लाता है? चढ़ चढ़ बैठे तू कम ना, हम कहते घर में बोला कि नहीं पूछ सकत, का दुआर वो लिया के आए बाटू। अच्छा, ये बतावा, झूठ है, हम चोराए ना, हमका चोरी लगा दी, तो हम बर्दाश्त करबे ना बोलबे? क्यों ना करे भाई, हम तो करेरे काहे के बोलती हैं, आराम से नहीं बोल सकती। आराम से कैसे बोली? हम आराम से ना बोले ही ना बोले। अबे अगले सोमवार चौहारीगंज पर 5 किलो चाउर लाए रहे, पूछा का हो गया, 2 किलो बचा है। चबाई लेन सब, तू सब खाते ना, यार देखा, देख लिया, सब नैहरे पहुँचावत यहाँ। इनका 3 किलो, 4 किलो दाल तीसरे दिन इनका निकारी थे। बतावा। बतावा, दाल कैसे चुरवत यहाँ? हम कह रहे एक दिन को हो, 2 दिन को हो, तीसरे दिन की है कार है। का तोरे हिसाब से बेच जाए यहाँ का? बेचत नहीं ना, सब नैहरे पहुँचावत यहाँ। कैसे कि हमरे नैहरे भुखमरी परी है, तुम्हारे घरे से दिन रोजा चलता है। हाँ यार, हुआं से लाद के आवत है, जात है, आवत तो दर महीने खिचड़ी घुघनी। देखा थे यार, दूसरे दिन आके पहुँचा रहा थे। आवत बा। तू तो बखान करबे कर। अरे ले भाई, उनके ससुराल अरे तबे जे चार जने लागत, एक आध जने नहु कह दिया चाही। अरे ले, तू वो नहीं कह दिया रहत, का कह ले बे तू? तो ए, का भा? चलबे ना फिल्म ये देखा है? या, ए जौन है ना, ए कौन फिल्म बे? ज्यादा कलाकार है यहाँ। हाँ, देख ले। जने मानबे ना, ना, इनके दू जने के मिली गुच रहा था, यही दू जने उड़ावत हैं रुपया। पहले का कहा, यहीं आवा। अरे कहाँ जा कह रहे हैं? कहत रहे का तो ना भैया, का था मैच खेले चलबे? हमका सुनात नहीं, हम तो बाहर रही। और का? फिल्म देखे का था। फिल्म देखे का था। टिकट तू करा के? कमाए जात है, एको दिन गया कमाए? अरे यार भैया, कहन कि हमारे लॉटरी लाग गया, आजकल पैसे पैसा है, कहना चला फिल्म दिखाओगे। ए, जान ले, पतोह के झूठे अकलंक लगावत है, नहीं गुनाह, गुनाह, सब ये गुनाह है, एको अपन धरे ना देख ले, खुदा तोरे आँखी के आगे सुन ले। देख ले, लॉटरी लागा है, सरकारी नौकरी पाई, यहाँ पे पढ़ते हैं। नहीं, नहीं, एको दिहाड़ी का तो करवैया ना, जांगर तोलो भी ना है ना, लॉटरी लाग गया है। कहाँ के लाग गया है लॉटरी? खराबो होता है। हाँ, बन बटोर करा यहाँ गाँव में, देख ले। यही तरह करबे, तो शादी ब्याह कबो होए? यही रहबे तो ना, ये बतावा, ये लाइक करेन का करेन ओका? हाँ। बतावा, इनके अलावा केहू ना ये ना बताइए, वो बताइए। हाँ भैया। हाँ। हम काहे बतौबे? हाँ, पहले ही बतावा, हियाँ आवा। पहले हम बतिया। बाहर ना करे इनका पक्का दोष है ना। एकरे पहले और ये नहीं कि काल परों पैसा कौड़ी ज्यादा ले रहन, खियाए पियाए रहन तो का कुछ? कल लियाए गए रहन, बाबा के ढाबा में खवाए रहन। जो देखा, बाबा ढाबा फुआ हल्का फुल्का खर्चा ना। अब बतावा ले। इतना बड़ा बड़ा ढाबा पे खात हाँ तो कहाँ से पैसवा बाबू झूठ बोलता है, खवाए अपना रहे हैं। ढाबा ढाबा सब बैठी ना सकते हैं। हाँ। 2-2.5 हजार रुपये वाले बैठते हैं। ए, एका कहाँ से खरीदे? हम सब तो खरीदे ना पाई, तो रोज कहत रही थी। कहाँ से खरीदे? अनमोलवा के अटे तो। सबे कमात ही, हमरे सबके 10 रुपये ना जुहर, लेकिन इनके लगे अब भाई देखबे 100, 200, 400 होए। का बा भैया, हम बताओ कुछ। अरे यार, चुप रहते यार, तू अलगे दिमाग खराब करे यार। तरिया इनके लाख बा गहना बेचे हैं, और बतावा। मरे बूढ़ी गहना रहन है, बूढ़ा रखे रही, सोची ही कि मान ले तीन बेटवा पतोह हैं, जब हम अलगई हैं, सबको बराबर बराबर दई देबे। और का? ए, आपा बेचारू, ए, लइ जाए के बेग पिछुआरे बहा देहन, गहना ओहना लइ गएन बेच के, इनके लॉटरी लग गए। जौने से तोका उड़ावत जमावत हाँ, जौने से तोका उड़ावत जमावत हाँ, लीड खरीदत हाँ, बेल्ट खरीदत हाँ। ये तो कहना हमार लॉटरी लागत या, चला पार्टी दी। रोज नवा कपड़ा खरीदत हाँ। तै जात है अगर लियाए के तो कै रुपया खर्चा करत है तै? अरे अब जौन बिल बन जाए, हमका का पता। तू कितना खर्चा करता है, ई बतावा, तू कितना? हम तो कुछ ना करी। ले। अरे तो जब एक हाथ खवावत हाँ तो खाबे के। ना, हट, चले ना, चले, तारी बैठे भोजन दे मुलायम तो खाए राजी ना आ जाए। हाँ? हमका खाए से मतलब है, हमका का बाबू, हमार बात सुना, अम्मा, आपन जब सोनवा बस भैया, हम जान गए, मैंने सारा गुण बा। लाइके दे, जहाँ बेचे यहाँ। हम तो कहते भैया मरते ना है। मारब अबे ना। ये मार सामान लाइके दे। ये पैसा वापस कर, सामान लाओ। ना बतावे। दूसरे के दिन कहा, जौन इनका कहा था, ये तो बताऊ देन, ये तो बकवास ना, हमका एका देखा। हम चलते हैं भैया ना। इनका जब लतिया कहाँ तहिया हो गया? जौने बकुर देन का बता दी। पहले ही बताओ कहाँ बेचे थे, पहले बताओ, पहले बताओ बेचे कहाँ थे? बता दी सुबह इतना जौना। भाई जी बता दे जान ले, अब तू तोहरे लगे पैसे चौनी हाथ ना है। अब ना है तो मूड खराब हो जाए। भाई तो लॉटरी जौन लाग गया ना। कौन सोनार किहाँ बेचे? पहले बताओ। गजोधर सेठ किहाँ। वाह, देखा, गज्जा मारा था। मार, मार, मार। तू मारा, अबे तक नहीं मारत रहो, मारा। हम ना मारत था, मार। चोरी करो। भाई, ये पूरा पैसा ना देना। पूरा पैसा ना देना। ए, छोटा है, तेके मतलब है, ए, जौन हमरे नैहर के चोरी लगावत है, हमका झूठे कहा था, आज के बाद कहा ना, बात यहाँ बुराई करावत है। आज बाद 10 रुपये रह जान, ये लगे बना दे। बस, हाँ। ये बंदोबस्त करा। मार। और जौन जितना मारा मार, जितना मारे का। जौन दूसरे कहा था, जौन आ रहा लोग कहा था, जब वापस सोनवा खोट रहत ना, परखोइया कोनो दोख ना रहता है। जब हमारे खराब हाथ का करे, तो खाए बा, खाए। हाँ, जातन पेल कुल्टिया थिन बतावा था। हाँ, तो खवावा था, तब खा तू है कि वो अपने खा ले, बता। नहीं, का थिन जा घर से लेके आवा लूट के। अबे तक नहीं बताया। अच्छा, ये बतावा, अबे तक नहीं बताया है। हम कहते क्यों कह दे इनारम कूद जाबे, कूद जाबे। चला, हम कहता इनारम कूदा। चला, कूदा इनारम। चला, चल बे। कूद के देखावा इनारा में। ए, दिमाग एको पैसा का है, हाँ, कहाँ दिखावा जाए? संगत के असरिया। मार, और तू मारा, तू मरबू ना दिक्कत है। हम मारा तो हमरे होई कि अपने मन को हाँ। जा, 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 मरा। बाबू, बाबू। जा, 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 जा। जा, जा। आज सिर्फ बात सुन ले, हाँ। आज के बाद कौनो घरे सामान हेराइ के नहीं चाहिए। आज के बाद कौनो चीज छुई गया, नहीं, अब रह जा। जान लिया, तो हम खपड़ी ना फोड़ दे, ना तू बताया तू। मारे, मारे ओरे लागे। राजा, राजा मारे पीछे कुछ ना घर गोड़ा नहीं है बा, लेकिन चोरी ये करे, कलंक हमरे ऊपर लगे, पता नहीं करत है। तो भाभी जाने। हाँ। का जानी है भाभी? झूठे कहा था, बोला। एक्के दाँत चोरा रे बस हम। एक्के दाँत, और का 20 दाँत चोरउबे? एक दाँत ऐसे मारा कर खड़ा हो गया। भाग, ये घर निकल, हाँ, जा। निकल घर जल्दी। जा, जा। निकल जल्दी, भाग। जा दे, भाग जा दे, लेकिन आज के बाद सबसे ज्यादा ध्यान इन्हीं के ऊपर रखे गया है। इनके ऊपर ध्यान रखे रहा है, कौनी टाइम घरे में हालत है। हाँ, बस। हाँ, बस। एक तो ओकर काम आटे और इन्हीं हमेशा जिन लगावा करा। अरे भाई, जब नहीं पता हमारे उतर ना बा। ना बे, तक तू। हाँ, सुन ले अम्मा, आज वही एक बात सच्चाई खुले के बाद एक चीज ना छूटे। अबे तक कहत रहू, अबहीं जब सामनवा सच्चाई अरे भैया, अब ना कहब। हाँ। अब तोहका ना कहब, ओकरे कहे, तोहका कह दे, और हम जान ला कौनो चीज तोहर छूबे ना करी, तो लखबो ना करी। चला, ओकर सामानवा लौटवा ले जाए तो। पैसा उसी लेके लौटवा दे सब। लौटवा ले, बाबा।